भैया, ढेर दिन से कुछ खाए नहीं, अगर कुछ पैसा होए तो मदद कर देते, हमरा बहुत तेज भूख लगी बा। बाबू कहे रहन कि गरीब दुखिया के मदद करे चाही। ई ले 500 रुपया भैया, और जा तू भरपेट खाना खाए ले, जौन पैसा बची हमका लौटाए दे, हम ही खड़ा ही, ठीक है? ठीक है भैया। रुको जरा, सबर करो। हमरे लोग जौन कुछ बा, ओका इनका दे देई थी, उनका का पता है कि हम खाए है नहीं खाए, ये 500 नोटिया हम रख लेई थी। ले भैया, 200 रुपया बचा है। भरपेट खाना खा लिया ना भैया? हाँ भैया, हाँ, एकदम पेट भर खाना खा लिए। चला ठीक है, लेकिन आज एक चीज तो जान गए कि जे गरीब दुखिया के मदद करा तो भगवान ओकरे साथे अच्छा ही करा थी। अब ये देख ले, हमारी 500 के नोट नकली रही, चलत नहीं रही, लेकिन तोहका दे दिन तोहार पेटो भर गया और हमार नोटो चल गया।